हे देखा, हमरे नैहरे बर्थडे खाना है, आ हमें जाए के है, संझा ले पहुँचे के है, आधे जन्मदिन है। आ एन्हे देखो ई, एन्हे देखो ना बिगाड़ू का, का जनी कहाँ घूमत है, ई नहीं कि लाए के हमें चले, बस ये अड्डा पर लेके चले बैठाए दिया है। आवे दिया दहिजरे पूत का, अपा इनके ई हम करनी भद्दारा उतारी खाई। ये तनिके जाते हमरे कुछ मूड़े पर चढ़ी गए हैं, नहीं तो अब्बे हमरे मामी का सोचे हैं, हमरे मामी के बेटवा के बर्थडे है बहिनी लोगे, आ वहीं हमें जाए का है। अरे नैहरे जाए के बच्ची लोगे खुशी न कुछ और रहा थे, वो नैहरे नाई ननियोरे जाई था। हाँ, हमरे ननियोरे जाए थे, हमरे मामा मामी बुलाइने है, बर्थडे पर आ है। आ गया? कहाँ रहा अभिन तक? आय? कहाँ रहले अभिन तक? अब देखा इनके यह जूनी आए हैं। आ, 11 बज गवा है घड़ी मा। आ, हम कब जाब बस अड्डा पर, कब मिली बस, कब जाब अपने मामा किया? आय? हमरे नैहरे नौता करे के रहत है तो तहार यही नाटक रहत है। अरे दादा, चली जायु, हैं, नहीं तो कौन देर से बेर होई गवा है, देर से बेर होई अपने नैहरे तो जाए के है अपने मामा मामी घरे। चली जायु महाराज, चलो, चलो तोहन उपकाई आई। जावा, हाली से झोरा झंडी लेके आवा, चला तोहन उपकाई, तब हम चली अपने कामे धंधा। यहीं रहो, कहूँ जाएव ना, जानेव कि नहीं? नहीं पता चले हम झोरा झंडी लेके आई हो तो खुश हो जाओ यहाँ से, नौ दो ग्यारह हो जाओ ना, हमार परवे गरम हुआ था। भैया लोगे बड़ी खैतड़ मेहरारू है, का जनी कौने जनम मा हमरे पल्ले परि गई है। बहिनी लोगे, ननियरे जाए का बड़ी खुशी है हमें नैहरे जाए का। दौड़त दौड़त जाई अपन झोरा झंडी लिहाई, आ तो चली हम। ये मोटका, यह हुआ बस आए अड्डा, यहीं बैठी रहाओ। आउ तोहरे नैहरे बस आई, बस दन्न से बैठ जायु, जानी कि नहीं? नहीं उसुर पुसुर करबू तो दहिया भारी है, यहीं रह जाबू। तहार बहिनेऊ कहाँ हईन? वहू तो जाबे रहीन जन्मदिना पार। अरे आवत हिन, आवत हिन, पछवा हईन। ए दीदी, देर तो नाहीं होइ गवा? अरे हम आवत रहेन तो बबुआ हमें रोक लिहिस रहा, कहत रहा, "मौसी, हमहूँ चलब।" त हम कहन, "नाहीं भइया, तू ना चला, पानी बरसत है, नाहीं सर्दी जुकाम होइ जाई त वहाउ।" नीक किहू बहिनी नाहीं लायू, नाहीं एतना पानी वानी बरसत है, कहूँ भीजे भाजे चले, ओहू के सर्दी खांसी होइ जाए, है नहीं तो चलो चला जाई अपने लोग, अब्बे बस आवत है, बस बैठ के चल देवा जाई, टाटा बाय बाय कह देवा जाई ससुरारी का। ये मोटका, तब हम चलित है। आपन दुइनो बहिनेऊ हयू, बैठी जायू, आपन सोझे से चली जायू, आ जायू तब फोन कइ लिहू हमें कि पहुँच गयन। हाँ, हाँ, अब तो जाओ, हम दुइ जनी बैठ जाब, जाओ, अब हम अपने नैहरे पहुँच जाब। ए फुलमतिया, बसा देखा किहिस, जानी के नहीं? अपने मामा के गौवा के नौवा तुम्हें पता है ना, वही गौवा जाए खाए। ए बच्ची, पानी वानी पिए का ना व्यवस्था कइ लिया। हमरे बहिनी का रिक्शवा मिल गए है, टेम्पुआ, टेम्पुआ में बैठ गए हिन, आवत हिन, मस्किनवा से निकल चुकी हैं, अब्बे पहुँच गई हैं। जाना कि नहीं, महमूदपुर ज्यादा दूर नहीं ना, मस्किनवा से बैठ गई हैं, टेम्पू सवारी पाई गई हैं। हे दीदी, पनिया पिए काव दिए खा जब बच्ची लोग गई हैं तब? का करी रे बहिनिया, कुछ बनाए तो है नहीं, हलुआ बनाए रहेन सबेरे, न होई तो वह दे देवा जाई पानी पिए का। हे दीदी, हलुआ थोड़े का है, तो दुई दुई बूंद देबू पानी पिए का। हे, तब जा रे, तोरे जीजा ई दिवलिया पर ई सोन पापड़ी का डिब्बा पाए रहे। हे, वही डिब्बा में रखा हवा, जा निकाल लाओ तो देखी तब कैसे है डिब्बा, तब वह दे देवा जाई पानी पिए का। हे दीदी, मने दिवाली के मिठाई हवे और तू पानी पिए के देबू अपने बहिने लोगन का। अरे दीदी, साल भर नेराय ना आए है, अब 2 महीना बाद दिवाली फरू आई जाई, तो मने तू साल भर पुरानी मिठाई देबू? अरे मने पैके है, खोले नाई है नहीं, कैसे साल भर होई गवा? अभी ना ओका खोलबो नाई किहन, खराब ना भय होई, तै लेके आइबे कि नाही? तो यहीं बैठ के पंचायत करू, जौन काम कही तौन भर करा कर। गजबे हईन हमरे दीदी, का सुना तो मनतिन नाई, का कही सका जात है, लाई मिठाई दे दी थे। हाँ नहीं तो एकदम पैके है। अब आई हैं मिठाई दे पानी पिए का तो कोनो औरो बात रही हुई कि मामी हमरे मिठाई दिहिन पानी पिए का। है नहीं तो एकरे बुद्धिए नाई है। आवे दिया, मिठाई दिया पानी पिए के अपने बहिनन पचन का। सोन पापड़ी तो नीको बहुत लागत है हमरे बहिनन का। तब मने का सोन पापड़ी खवाए के पानी पियाएब हम। देखे वाले देखते रहि जइहैं। हे दीदी, हला देखा, यह डब्बा तो ना हुआ, यह रहा बल्टिया मा, अउ तो कोनो डिब्बा नहीं रहा। हाँ, हाँ, हो, यह त हुआ। मने देखा कैसे फ्रेश बना है। लाओ तनी खोल के देखी त। और एक ठो प्लेट लिहा आवा, दुइ ठो गिलास लिहा आवा। अरे दीदी, रहाई दा, चीनी पानी पियाई दिहु, कौनो मने ऊ है, तहारे बहिने हुआ अपन, रहाई दा दीदी, मिठाई ना खवाओ। साल भर में तीने चार महीना बाकी है, मला कौनो बेकार मिठाई होई तो तबियत वरन कुल के खराब हो जाई दीदी। चुप रहा तो तू ज्यादा बकवास करा। जाए ते पानी धानी और चाय पत्ती चढ़ावा, आवत हुइहैं कुल मिली, ऐसे पानी बरसत है, जराई गई है, जा चाय वाय चढ़ावा। बकवास तो बहुत करत ही, हमार कहा नाहीं मानती हो। देखा, सुंघले पर भी कौनो बेकार स्वाद नाहीं आवत है। अब्बे का खोली थे कि मने प्लेट मा सजाई थे, हमरे बहिनऊ लोग खइहैं, उन्हन लोग का बहुत पसंद है सोन पापड़ी। ए मामी, कहाँ हयू? हम आइ गएन। आओ, आओ बच्ची, भीतरे हैं ना, आओ, यहीं अंगना में खटिया डारे हैं ना, आओ तो बच्ची, आओ पानी धानी पिया। हले लई जा सोन पापड़िया, लइके आओ प्लेटवा, हम निकारी धरी। आए मार 52 घंटा लगा आए हो यही माता, वह गोनन कुल आयु गई न। आवा मामी, भेंट ली, नाहीं तो कहबू भेंटबे नहीं कैलीन। चला अच्छा ठीक है, बैठा बैठा। और तोरे भाई का बर्थडे है, सोहर ना गइबे तो उन्हन पचन सोहर गाई दा तनी पाँच ठवरी शुभ कई दा। हे मामी, हमरे तो सुधे नाहीं है कौन गाना गाई। हे फुलमती बच्ची, तहार बियाह गवन होए वाला है, तोही दुई ठो पाँच ठो सुनाई देती, शुभ कई देती, तोहरे तो होतो होई। हाँ मामी, हमरे तो होते है। चला हम पाँच ठवरे दुई दुई कड़ी गाइब, ज्यादा नहीं आवत है, पूरा फुल नहीं आवत है। अच्छा चला शुभ कई दे, फुल हाफ जौन है आवत हुए पाँच ठवरे गाई दिया। आज हमरे लड़का के बर्थडे है, तोरेन पचन के भाई के बर्थडे है। और मौसी नमस्ते, तुहें तो भुलाइन गए रहे ना। और मौसी का हाल चाल है? बढ़िया है बच्ची, ये तोरे मामी सोन पापड़ी लिहे खड़ी किहे हैं। अब गा बजाए लियो, तैके तोरे मामी पानी वानी पियाई दिए, तब देखा जाए का बर्थडे मा हुअत है। चला हम गाय दी, तब मामी लागत है तब पानी पिए के दीहैं। कहवा है जनमे है रामा कहवा भैया, लक्ष्मण कहवा भैया, लक्ष्मण हो, हे हो कहवा है जनमे कन्हैया, बधैया भले बाजे, बधैया भले बाजे हो। अयोध्या में जनमे है रामा अयोध्या भैया, लक्ष्मण अयोध्या भैया, लक्ष्मण हो, हे हो गोकुला में जनमे कन्हैया, बधैया भले बाजे, बधैया भले बाजे हो। ससुरे के रूठल तिरियवा बबैया बने रोवै, बबैया बने रोवै हो। बाबा हम तोरा बगिया रखइबै, ससुरे नहीं जाबै, ससुरे नहीं जाबै हो। तुही मोरी बेटी से बेटी तोहिन ठकुराइन, तोहिन ठकुराइन। बेटी तोरा मुख देखिहै बगियवा बउर नहीं लगिहै, बउर नहीं लगिहै हो। झिमिर झिमिर दैवा बरसे पलंगिया मोरी भीजै, पलंगिया मोरी भीजै हो। ननदी अंगना के भीजल पलंगिया ओबरिया लै बिछावो, ओबरिया लै बिछावो। तुही मोरी कहाँ बोले पापी पपीहरा कहवा काली कोयल कहवा के दीपक, मनवा में आस लागल हो। आजु के रतिया सुहावन, दिनवा लुभावन हो। ए हो तीजिया के लहना जनमवा हो, रिलवा बा सुन्नर हो। हे हो तीजिया के लहना जनमवा हो, रिलवा बड़ सुंदर हो। हले मामी, पाँच ठौरे गाय दिहन, चाहे एक्के एक कड़ी गायन गायन, तौ शुभ तो होई गवा। अब पनिया वनिया पिएबू कि नाही? हाँ, हाँ बच्ची, एक्के एक कड़ी गायो है, पाँच ठौरी धुइया पुकार दियो है। ई नाही कि पूरा पूरा गाय दियो। ए, यह जायो अपने ससुरे गुण पसारियो। 4 महीना बाद बियाह हुए वाला है, तो दुइ दुइ कड़ी सोहर गाय दिहिन है। आ चाहे जितना गाय बजाय दियो मौसी, तबो देखो हमरे मामी का कमे परा रहत है। ई नाही कि लड़के तब से आए हैं, पानी धानी दी पी, गटई सुखवाए डारत हिन तब से। हैं, ये नहीं तो इतना दूर से आए हैं, मस्किनवा से टेम्पुए नहीं मिलत रहा। अरे हे बच्ची, तहार मामी जवन बढ़िया मिठाई धरे हैं, सोन पापड़ी, खाए लेबू बस दुनो बहिन बेहोश होई जाबू। जा रे, प्लेटवा में सजा के लेके आओ सोन पापड़िया। जाई थे दीदी। ला दीदी, लाए सोन पापड़िया, दे दिया, पानी वानी पी लिए बच्ची लोगे। हलो मोटका बच्ची, हलो फूलमती बच्ची, पानी पियो। देखो, तोहरे मामा ई सोन पापड़ी पाए रहे, तो हम कहन कि अब लड़के आवत है, लाओ खोल दी पैकेटिया और दे दी पानी पिए को हो जाए। लड़कवन का नीक लागत है, तोहरन पचन का बहुत अच्छो लागत है, तो खाए खाए पानी पी लिया। हे मामी, सोन पापड़िया तो जैसे पथरान लागत ही, काफी दिन के होई गए है का? नाही बच्ची, कहाँ केतिक दिन के होई गए है। अबहिन जब दिवाली आए नहीं रहा, तो तोहरे मामा का ई बच्ची तो गिफ्ट मिला रहा सोन पापड़ी, तो वह रहा धरे रहे न, कुल साफ सफाई के चक्कर में एक ठो बाल्टी में भरी के धर दिया रहे, नहीं मिला रहा। तो वह ई इनसे कहे नहीं बहिने उसे अपने कि हेरा देखा हमरे बहिने लोगे आवत है पानी पिए का, दे देवा जाई। तो मने हेरिन वेरिन तो वह लेके आए ना, मने कहाँ केतना दिन अपने फुल पैक रहा, पैकवा बच्ची देखते हो तोरे आगे लेके खड़ी नहीं न हमरे बहिनी, और खोली के मने दुहे दिहन है तुहें, तो यह मेर कहबे करबू, पथराई गया है, सथराई गया है, ई नाई कि चुपाई मारे खाई लिया। अरे मामी, तो काहे पानी पिए के दिहू? अब फिर दिवालिया पर हमरे घरे पठाए दे तू हमरे ससुरे का मिठाइया। हे नहीं तो मने दुइये महीना बाद फिर दिवाली आवे वाली है। मामी मने तू मने बीमार उमार के देबे हु का पे मेरे पानी पियाई के? ये तक दूर से बुलाए कही है सोन पापड़ी सरल्ला सरल्ला पानी पिएबू तू। ये दीदी, खराब हो गया है का सोन पापड़िया? हमें तो सोन पापड़िया बहुत नगद लागत है, ना खराब भे हुआ तो प्लेटवा भर चापी डरतन। लिया, लिया, चापी डारा मामी के सोन पापड़ी, ऐसे ना रहाई दा। मने दिवाली से सहेज के धरे रहीन हम्मे तुहा खाती, लिया, लिया, चापी डारा तै।